अरे हे बड़की जिज्जी, अरे केतना ठंड ठंड पनिया है, लेकिन तब्बो ठंडिया नाई लागत है। वाह रे गंगा मैया, सब गंगा माई के कृपा है। बताओ, इतना ठंड मौसम है, उतना ठंड पानी, और तब्बो ठंड ना लागे आए, है ना एक गंगा जी के कृपा? बताओ ई। तब और का बहिनी, गंगा जी के कृपा होबे करे कि इतना जूड़ जूड़ पानी और ठंड ना लागे आए, और इतना ठंडी, कितना ठंडिया है, बताओ। वाह रे गंगा मैया। अब हे ललका, देखो कितना अच्छा लागत है वाराणसी काशी विश्वनाथ। हम तो भैया हर एक साल अइबे। हाँ, अगले साल आवा जाए, बहुत बढ़िया लागत है। और नहाए लियो जल्दी जल्दी। अरे हे जिज्जी, अरे वहीं काव खड़ी हो भली भाई, तनी भर अगवा आओ, देखो ये गहरेवा मइहाँ आओ, गहरेवा मइहाँ। वहीं तनी भर पनिया में खड़ी हो, कौन मजा मिली? आओ यहीं नहाओ तब देखो कितना मजा आवत है। अरे भागो बहिनी तहूँ, हमरे यही इतने मइहाँ इतना डर लागत बा कि का बताई। यही दुनिया मइहाँ अगर हम्मे केहू से सबसे ज्यादा डर लागत है तो पानी से, पानी से। हाँ, हम वहीं ना अइबे, तोरे सब नहाओ, वहीं मारो डुबकी, हम तो यहीं डुबकी मार लेब इतना पानी मइहाँ। जय हो गंगा मैया की। अरे ललकी, पनिया के अंदर में तो औरो डर लागत है भैया। मारेन एक डुबकी, लेकिन जैसे ही अंधेर छाई गया ठीक सामनवा। जय हो सूरजलाल बाबा की, जय गंगा मैया की, जय जमुना मैया की। हे दीदी, देर ना करो, चलो हमरे लोग नहावा जाए। हाँ हाँ, चलो चलो। मजा आई गई ना जिज्जी। अरे भागो बहिनी, पहले नाई लागत रहा जड़वा, जब मारेन एक डुबकी पनिया के अंदरवा गए तब कस के लाग जड़वा। अरे देहिया हमार तो काँप गया भैया। तोहरे सबके एक डुबकी में ई हाल होई गए, हम तीन डुबकी लगाए बहन, जानियो। बस तो कहा तू पानी से हमें नाई डर लागत है, अब इतना डराती हूँ, जल्दी जल्दी नहाओ। ये जिज्जी, कम से कम पाँच डुबकी मार लीन जाए, और नाहीं तो गंगा माता फल नाहीं देहैं, नहाए कौनो फायदा नाहीं है। का जान लो, इतना दूर आई हूँ तो नीक के नहाए लीन जाए। हाँ, अब एक होइगा, चार डुबकी और मारो जल्दी जल्दी। अरे ये दखिना, यस तो नाई कि कहूँ ललकी कहूँ डूबी गए गंगा जी मइहाँ। अरे होलियो निकरते नाई ही, कब कई डुबकी मारे ही दादा, कब ई पनिया में बूड़ी ही, और अबहीं तक के निकरी नाई। देख टोए के ई, देख हई वही कहूँ कि बह वही गए कहूँ। अरे मोरी मैया, सही कहा तू बड़की जिज्जी, हमहू का यह चीजिया लागत है, लागत है कि जानो ललकी बही गई, डूब गई जानो गंगा जी मा दादा। मिलत नाई ही हे जिज्जी, आओ हेरुआओ ई। नाही हमार बच्चा, हमें ना बुलाओ हुआ, मान लियो ई। हम तुसे बताएन कि हमें बहुत डर लागत है पानी वानी से। हेर लियो कोनी में टो, देखो कहाँ चली गई। हेलो, अरे सुखे भैया, जल्दी से आओ, देखो तो, तोरे ललका कहूँ बही गई गंगा जी मा। हाँ भैया, अब भैया कहूँ बही गई, डूबी पिन निकली नाई। हाँ, आई गयो भैया, देखो ये कहूँ ललकी डूबी गई पनिया में यहाँ दादा। अरे नाई तो ठीक हो भै भौजी, वो बहुत बढ़ी रही। हुआँ के कहा रहा उनसे बीच धरवा में यहाँ नहाए के यहाँ, जहाँ तू नहात हू, हियाँ नहीं नहाए पाइन रहा। ये बड़की जिज्जी, याद देहन। अरे मोर रमवा, अरे हो देखो दादा, कहाँ जाए के निकरी बुल्ल से। जाओ ललका, जाओ यही कुल मेर के करे खोए अपने मन के, तो हमरे साथे आवा आवा ना करो, कहूँ मेला ठेला बताई देत है। हाँ, नहीं बहुत गड़बड़ होई जाई। अरे झूठे तोहरे सब टेंशन लेत हो बड़की जिज्जी हमार। हम अपने नैहरवा में यहाँ जात रहे भैंस वैंस चरावे, तो हुआँ 2-2 घंटा, 3-3 घंटा वही नदिये में नहावा जात रहा हमरे लोग। और सबसे ज्यादा सांस लंबा हमरे रहा, जब डूब जात रहन एक बेर ना, तब आधा आधा घंटा बाद निकलत रहन। हाँ, और तैरे वैरे कितना जानत रहे, पौड़े उड़े के यहाँ, कि हियाँ बुड़की मारी तो जाए के हुआँ निकली 2 बीघा बाद। जानू, डरावा ना करो। का बताई भैया यार, यह मेहरारू से यार जीव कच्चा भय है। अब बताओ, कवन कवन ई खेल देखावत ही। अरे आराम से नहाए लिए के चाही, फिर चले के चाही घरे। तब हियाँ 4 घंटा लगा ही मजा लेत ही, तैरत वैरत ही, डुबुक्की डुबुक्की लगावत ही। अबे कहूँ कुछ होए वही जाए तो झेली सारे खाम। आज के बाद बताए देत है, अब आज के बाद जौने फिर गलती किहूँ ना ललका, ना ठीको ना होई, बताए देत है। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, अब नाई गलती होई और का। चलो चलो, दर्शन वर्शन कीन जाए, आपन कपड़ा उपड़ा बदल लीन जाए, ओकरे बाद में चला जाए आपन दर्शन करे भगवान के। चलो। चल जिज्जी चल।